पनिया जात तो है सबके घर। अरे यार, घरा जाता है, रोडो पे जाता है, तलबो में तो ना है ना पनिया। यार, ये जौन घरे घरे पनिया पहुँचवाए हैं, अगर ये वही पनिया के ऐसा कराए होते हैं कि घरे घरे तो बाद में करते, पहले दो तीन ठे जौन गाँव भरे में तालाब आरी पगली रहा तो ओमन भरवावत होते ना, तो ऐसे किसानों को थोड़ा बहुत फायदा मिल जावा करे, जानवरों को पानी पिए के मिलत। और क्या करे, हमका ना लगत कि वो घरे दुआरे पानी सही जाता है। देखा प्रधान, तू सरकारी आदमी है, अगर तालाबे में पानी ना आई और घरे घरे ऐसे टोटी खड़ंजा पानी बहत रहा तो तोरे नाम हम FIR कर दे सरकार के नाम। हमरे तक ना, हमरो से ऊपर अधिकारी यहाँ। अब हमहू ब्लॉकवा जाई तो सबका तेल लगा लगा, तबे एक पनिया के टोटिया के बारे में शिकायत कितनो बार कह दे, सब बड़े बड़े ठेकेदार, बड़ा बड़ा आदमी जुटा, हाँ, ओका थोड़ी हमार सुनवाई होए। क्या बड़ा आदमी, हमका चला मिलवावा। अरे तोका कहाँ मिलवा दी यार, हम खुदे नहीं मिल पाई तुमसे। गाँव तक खाली सीमित है, प्रधानन के कीमत अब खत्म है कहानी। जौने दिन ब्लॉके पे जाए के पड़त, पता चला तो का प्रधान का स्थिति है। तो चला ठीक है, हम ब्लॉक प्रमुख के नाम पे जाती FIR कर देते हैं अब। कुछ ना हो। प्रधान के तोरो नाम FIR करवाए। FIR करबा का हुई? अधिकारी उन्हीं के लगत जाए, जब उनके कलमिया फंसे तो हमका खुदे बचावत।